तलौना में। तोका कुछ अउते नहीं तो कौने बात का मास्टर यार? अरे। ले तू अपन दक्षिणा ले और चलता बना हियाँ से। आजकल के लड़के बहुत बिगड़ गया है। देखी, चली देखी का करता है। अच्छा। पढ़ाई लिखाई कैसे चलती है। का भैया सनी हरेन, रवि हरेन, का हाल है भैया? ठीक है। पढ़ाई लिखाई कैसे चलती है हो सनी? ठीक चलती है हो। ठीक है। तोसे एक सवाल पूछत ही आए। पूछा। सनी, सबसे पहले तोसे पूछत ही। पूछा। अच्छा, हमका ई बतावा, एक गाय बच्चा करे, उ कितना लीटर दूध दे? ये फंस गया सीएम। हमका नहीं पता है। तोका नहीं पता है? नहीं। तब का पढ़े जाते हैं? अरे तो पढ़े जाए तो थोड़े बताओ गाय का कितना लीटर दूध दे। अच्छा, हमको सिखा रिया है। एक आदमी, एक गाड़ी आए, हाँ। ऊपर की ड्राइवर आए, हाँ। ऊपर की सवारी बाटे, हाँ। वो गाड़ी हवा मुड़त आए, हाँ। तो वो आदमी कितना ओका भाड़ा दे? नहीं पता हमको। नहीं पता है। पता चला। अब तू नहीं, अभी स्कूल अच्छे पढ़े हैं। अभी और सुनिए। अभी तोसे पूछत ही। देखा, एक घरे में 4 किलो मट्टी के तेल रखा बा, तो मैं 1 किलो हेराइ गया, तो बताओ कै किलो और लावे क्या? चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है। नहीं पता तो का पढ़ा थे, आए? अच्छा चला, एक और पूछी। देखा, एक जने मोबाइल चलावता है, वीवो का है, तो एप्पल के मोबाइल के कितने में आई? ये नहीं पता। ए, पता नहीं का पढ़त जात है तुझे, पता नहीं का तरह से स्कूल में पढ़ावत है। अच्छा बताओ अभी तंसू, एक राजश्री 15 रुपये के है, तो एक गत्ता राजश्री मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। नहीं पता है। का पढ़े जाते हैं? पढ़े जाई तो कहाँ? कहाँ का? अच्छा देखा। दिखावा। देखा, एक स्कूल में 52 लड़कियाँ, तो एक कक्षा में कै लड़के हैं? हाँ? यो नहीं पता, फिर तोका नहीं पता है। अच्छा, अभी तू बतावा अब। तू पढ़े जाते ना? हाँ। कौन स्कूल में जाते? सभी देवी के स्कूल में। देवी के स्कूल में। ठीक है। तो हमका ई बतावा, एक पेड़े में चार बौरा लाग बा, तो 12.5 पेड़े में कितना बौरा लाग बा? अच्छा, हमको सिखा रिया। नहीं पता का पढ़े आवत है रे? हम सवाल पूछी, हम सबे, हमार सब बारी आई है। पूछा, पूछा। सबके संती पूछा, हम अकेले पूछा। ठीक है, चला। सबसे पहले ये बताओ, मुर्गी है इसकी अंडा? चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू। पहले मुर्गी आई कि अंडा? पहले अंडा आई। तोका कुछ नहीं पता है। अब नहीं, पहले मुर्गी आई। अब दूसरा सवाल सुनो। हाँ। एक ही तालाब बा, हाँ। ओमे की खंभा बा, हाँ। खंभा के ऊपर मुर्गा अंडा देत कहाँ गिरे? नहीं, झूठ बोल रहा है। ऊपर बैठा बा मुर्गा। हाँ। ये फंस गया सीएम। वो तो पानी में गिरे, और कहाँ गिरे? वही है, देख ला हो, मास्टर है। अब तीसरा सवाल सुना। ये इनके हो गए, इनके हो गए, इनके हो गए। हाँ। हमार बारी आई। हाँ, बताओ। चौथा सवाल सुना। सुनावा। भूंजा बोकरा, हाँ। गाड़ी में जीव। हाँ। अब बतावा। ये पता नहीं का हुआ यार, दुकानी का सवाल ये पूछा था। तोका का आवा था, कौने बात के तू मास्टर है? अच्छा। फ्री में पैसा लेता सरकारी स्कूल ले गए। इतना पैसा, इतना पढ़ाई का दे के जाए हमरे स्कूल लड़कियन से पूछा। अरे हम तो चार ठोर पूछे, एको बता पाया ढंग से। अरे तो कताऊ अच्छा ही बतावा, हाँ। मुर्गा अंडा देत है। बताया तो पनिया में गिरा था तलौना में। तोका कुछ अउते नहीं तो कौने बात का मास्टर यार? अरे। ले तू अपन दक्षिणा ले और चलता बना हियाँ से।